बड़की जिज्जी, तू बहुत उदास बैठी हयू। हाँ बहिनी झिनका, ऐसा ही हमार मन उदासे रहत है। ई काहे बड़की जिज्जी? जब से हम अजिया बूढ़ा के नौलखा वाला हार देखेन है, तब से हमरे चैन नाहीं आवत। सोवतो जगतो हमें वह देखाए पड़त है। का हुआ बड़की जिज्जी और झिनका, तू सब काउ बतुआत हयू? कुछु नाहीं बहिनी, बस हम दुइ जनी यह बतुआते हैं। वह अजिया बूढ़ा वाला नौलखा हरवा जब से देखेन है, तब से यह जान जाओ कि तनिको सुकून नाहीं है मन का। ई तो तू सही कहू बड़की जिज्जी, हरवा वैसे हइयो है कि देखो तो लालच लागत है। सोचत रहन कि करकच मचाए देउ हरवा खातिर, लेकिन तुहू मांगत हियो, यही से कुछ बोले तो नाहीं। चाहे जितना करकच मचाइबो चमेली, लेकिन वो बुढ़िया भतार काटी दे ना। जब आज तक अपने पतोह नाहीं दिए, तो अपने नतोहियन का दे? ई तो तू सही कहू बहिनी झिनका, दे ना वो बुढ़िया भतार काटी। तू चिंता काहे करत हो बड़की जिज्जी? वो बुढ़िया से हरवा ले लिए के चाहे जवन मेर के, तुहे हम जुगाड़ बताइत है। केस जुगाड़ रे चमेलिया, केस? कह दियो जिज्जी कि जो तू हमें हरवा ना देबो, तो हम टनक तरे कट के मर जाबे। भतार काटो नहीं कहे, तू मनावत हो कि हम मर जाई, जने तू पाए जाओ नौलखा हरवा। अरे नाई बड़की जिज्जी, तू नाई समझू, हम सही सही मरे के नाई कहित है, झूठे कहित है, खाली नौटंकी करो। हाँ रे चमेलिया, ई तो तू सही कहियो। ठीक है, अब हम यह करबे। जाओ बड़की जिज्जी जाओ, और ट्रेनवा के अगवा जाओ, खड़ी हो जाओ। हमरे बड़ा डर लागत है रे झिनकी चमेलिया, यस न हुए कहूँ हरो ना पाई, मरियो जाई। अरे नाई बड़की जिज्जी, तू डराओ ना, सब ठीक ठीक होए, तू हरवा पाए जाबो। ठीक है बहिनी, जब तू सब कहत है तो जाइत है। थोड़े दूरिये खड़ी होई, जौने जौ ना पाई हरवा तो भरे से भाग लेई, नहीं तो कहूँ हम कट कुट जाई। बढ़िया रहे बड़की जिज्जी मर जइहैं तो हरवा हम सब ले लीन जाए, इनसे भतार काटो से फुर्सतो मिल जाए। सही कहू रे झिनकी, ये बड़ी रहीन तो अपन हुकुम बहुत डोलावत रहीन, नीक रहे मर जइहैं। अरे केहू बतइबो कि हियाँ कौन तमाशा लाग है? अरे आजी, बड़की जिज्जी जब से तार हरवा देखिन है, तब से इनके जीव के लाग गवा। कहते जो हमारे हरवा न मिले तो हम मर मुराए जाब आज। अरे अंगनुक माई, सबके पतोहे देखेन, लेकिन तोहरे पतोहन से तरे तरे। अरे दादा, तोहरे एक एक नाहर हईन, बताओ दूसरे के चीजी खातिर ये यही में नौटंकी किहा हईन। अरे मोटकी पतोहिया, रिसियाओ ना, हारे खातिर चली आओ, का करबो हार? नाई अम्मा, हम हार लेबै, हमरे भाई के बियाह है, अब हम वहीं पहिरबै, हमें आजी वाला नौलखा हार चाही। अरे मोटका, जिद नाई करे के चाही, ई कौनो जिद हुआ, छोट भाई लड़का है यू, चली आओ, इमे नाई करे के चाही मोटका। नाई चिंकी के बप्पा, हम अइबै ना, आज हम मर मुराई जाबै, जो हमें हार न मिला तो। तुहे तो हार हम ना दिए बच्चा, तू जाओ मर मुराई जाओ, तू कौनो लायकदारो नाई हो, मर जाबो तो घर पाक हो जाए। मजा आइ गए, ये मोटका भतार काटो बहुत बनत रहीन, लिए नौलखा हार। अरे जिज्जी, आओ इधरिया खुश हो के आओ, जने जल्दी मर जाओ। भतार काटो नहीं कहे, ये हमार देवरान हुए कि दुश्मन, देखो ये कहे, किस कहती यही लंगिया खुश हो के आओ। मर जाए दे एका, अंगनू का दूसर बियाह कर दीन जाए। भैया बहिनी लोग, ई आजी हमरे तो बहुत बढ़िया बात कहिन, दूसर बियाह करवावे वाली, लेकिन नाई ठिकात है। अतना दिन घर परिवार चलाइस मोटकी, अब एक ठू हारे खातिर एका मार डारी तो नाई नीक है। चली आओ बच्चा, यही में नाई करे के चाही, रिसियाओ ना, तुहे दूसर हार देवाए दीन जाए। हमका आजे देवइबो अम्मा, तब्बे हम अइबे, नहीं तो हम मर जाबे, लेकिन लौट के ना अइबे। अरे अंगनुक माई, यह कुल सिखाए हो अपने पतोहियन कहिया, तुहिन सिखाए होबो कि बूढ़ा के हरवा मांगो, नहीं तो केहू दूसरे के दे देही। अरे नाई नाई अम्मा, हम का करे सिखइबे, ई मोटकी अपने मांगत ही। अब का करी भैया बहिनी लोग, ई नौलखा हार मांगत ही, या 9 रुपया हइये नाई है, अब एका खातिर 9 लाख के हार कहाँ से लायक देई? लेकिन ना लायक देबे तो ई मोटकी आज मरिन जाई। अरे जिज्जी, लौटि आओ, आजी दइ देहे हरवा। अरे नाही नाही, आजी हरवा तो न देहे, चाहे जाओ तीनों जनी मर जाओ। अब का हुए दादा, अब तो लागत है हम सही सही मर जाबे। भैया बहिनी लोग, मस्त जुगाड़ आवा हमरे दिमकवा में। यहाँ सोनरा हमें कलिया 300 रुपया का एक ठो नकली हार देखावत रहा, देखो वह ले आई मोटकी के दे देबे, चीन्ह पाए कि सोने को कि पितरी को। ले रे मोटकी, तू दुखी ना हुओ, लियो तुहे खातिर हार हम ले आयन। अरे हमरे चिंकी के पप्पा, हमें पता रहा कि तू हमें मरे न देबो, जरूर हमें खातिर हार ले अइबो। अरे मोटकी, तुहे खातिर हरवे नाई, एके सेटो ले आयन है कनो के। तू कतना नीक हमरे चिंकी के बप्पा। करे अंगनुआ नास काटा, तैं एतना रुपया कहाँ पाइस? तोहरे तो जहर खाए के 9 रुपया हइये नाई, और 9 लाख रुपया कहाँ जुहाइस रे? देखत हूँ अंगनू माई, कुछ धान गेहूँ बेचिन होइहैं, तब ये नौलखा हार लेके आए हैं। अरे हमरे चिंकी के पप्पा, ये तो आजी वाले हरवा से ज्यादा सुंदर है। हम तो सोचेन ना कि मोटकी मर मुराई जाए, लेकिन ई तो जौन बढ़िया हार पाई गए कि काव बताई। हाँ रे झिनकी, देखे लालच लागत है, तना बढ़िया हार। अरे भतार काटो, अब तो खुश होइ जाओ, अब तो चलबो घरा कि अबहूँ मारे क है तुहैं? अरे नाई नाई अम्मा, अब तो चलबे करबे घरा। आज खुशियों का दिन आया है, ओ आज खुशियों का दिन आया है, जो मांगा सो पाया है। आज मेरे चिंकिया के बप्पा ने मुझे झुमका हार दिलाया है, जो मांगा सो पाया है। ये मोटकऊ बहुत ज्यादा उछलत कूदत हइन, इनका चोराए लीन जाए हम सब है। सही कहू रे, इनका हम सब छोड़ा ना जाए, जैसे धरिया तैसे उठाए लीन जाए। चलो अब सब चलो घरे। अरे जाए से पहले अपने कमेंट करे वाले भैया बहनी नमवा तो ले लियो। एक जने डी यादव अहिर भैया है, वो लिखत है बहुत अच्छा। तो डी यादव अहिर भैया, आपको बहुत बहुत धन्यवाद कमेंट करे के लिए। एक जने विकास मिश्रा भैया है, वो लिखत है वेरी नाइस। तो विकास मिश्रा भैया, आपको बहुत बहुत धन्यवाद कमेंट करे के लिए और हमार वीडियो देखे के लिए। एक जने अरविंद शुक्ला भैया है, वो लिखत है वेरी नाइस वीडियो। तो अरविंद शुक्ला भैया, आपका बहुत बहुत धन्यवाद। हे भैया बहनी लोग, अगर आप सबका ये वीडियो पसंद आए हुए तो वीडियो को लाइक किहो और चैनल को सब्सक्राइब जरूर किहो। और हाँ भैया बहनी लोग, आप सबके प्यार और सहयोग के लिए बहुत बहुत धन्यवाद। और हाँ भैया बहनी लोग, ये हमार हार कैसा लाग, कमेंट में जरूर बतायो।